का बताई भगवान, इतना तेज लुक्की लेसे हैं कि काव कही। अइसन लागत है कि अब्बे ही जौन फेशियल किया ही मुहवा जार के करिया कइ दे। ओके नदीगाड़ा कहे हैं कि रोडे तक लइके चल के हमके छोड़ दा, बाकी उ छोड़ेस ना। चली। हेलो। हेलो। कहाँ है, सुबह से निकल के अभी तक ना पहुँची? अरे का बताई दीदी, इतना तेज घाम लागत है ना कि एकदम मुहवा जर के करिया होइ जाता। बतावत है ना, उ टेम्पुइया वाले नदीगाड़ा कहे लाई चल के रच के घरे तक छोड़ दा, बल्कि 100-200 रुपया बढ़ाई के ले लिया। तो उ कहता कि चाहे तू 100-200 दा, चाहे 200-500 दा, हम लेकिन तोहके घरे तक ना छोड़बे। अब यहाँ तक छोड़ दे है, ओकरे बाद तू आपन पैदल ही जा। अरे तोड़नी और क्या रहा, आराम से तोका चलावे के चाहत रहा। त आवतई त हई, कब से पैदल ही डोलत है। और इहउ नाई कहू ह तू कि जीजा उजा के भेज दे, रच के मंगवाई ले ओके, अकेल यहाँ हम परेशान होत हई। बतइबे ना करते कि जीजा के भेजे के हो, तो कोई टेम्पू से आवत है। का हम सपना थोड़ी देखत अरे त का तू ना जानत हौ कि तोहरे यहाँ टेम्पू कहाँ तक आवत है? अरे तो छोड़ के दूरी तो परत, खेत खलियान परत है, आराम से चला आवे, 2 किलोमीटर दूरी था। 1 किलो 2 किलोमीटर के बात करत है, ई ना जानत हो कि तोहार गाँव कितना बड़ा छिनरा बाटे है। गाँव के तो छोड़ा, जौने टेम्पू में बैठी रहे है ना, उ टेम्पुइया वाला इतना छिनरा रहा कि बार बार अपने पीछे, मतलब आगे वाला शीशा हमरे कोरी कई कई के देख देख के कहता, तोहार लिपस्टिकिया बहुत नीक लागता और तोहार कनवा में के बड़ा नीक लागता। अब और तो और न जान न पहचान कहता, ए सड़ुआइन झोलवा में का लेहे हौ, बैगिया में का लेहे हौ। जान ला कि अब है हमारी हाल होई गवा बा, तोरे घरे पहुँच जाब, वहाँ रहब तब हमार का हाल होए। एक काम करा तू, अब फोन रख दा, हम आवत है जल्दी, बहुत तेज घाम लागत, बहुत पसीना छूटता। पहिले सुन तई, जब जानत है हमार गाँव छिनरा हौ, त का जरूर हो लिपस्टिक लगा, का जरूर हो काने में पहिने के, मुँह बांध के आवे चाहत रहा, कुछ न लगावे चाहत रहा ना? हाँ, तू हाँ बतियावत हूँ। अबे वैसे चली आई और तोहरे गाँव को अगर कौनो लवंडा देखिहे त कहिहे ना कि देखा हा गजोधरा के सड़ुआइनिया कैसे मुसहिनिया से लागता। तब तो जब गाँव लवंडा देखावे था, तो जो मन का तौन छिनरा गाँव होबे कि हमार कुल लवंडा छिनरा होबे करे। अच्छा चला ठीक बा, है कौनो बात नहीं, हम आवत है घरे, ठीक बा? फोन रख द तू, घाम बहुत तेज लागता। हाँ चल ठीक है, ते गाँव के लवंडन देखावे बदे लिपस्टिक लगावत ही, काने में पहिनत ही, चल ठीक रख के आओ जल्दी। हाँ ठीक बा, आवत है। ललिता डोलिया। बे कौन है बे? अबे अंधा है क्या? नीला हूँ। दिल दीवाना बिन थदना के माने ना। एकरे नदीगाड़ा के गाँव में जब ओढ़ रखी था, त सबसे पहिले इहे तुतुरहवा हमके मिलत है। तातली थलुआइन दांतू, तोहले प्यार में ना हम इतना पागल है ना कि का बताई। ए ताम तू बहुत दलत दलत हूँ, आपन नंबर ना दे के दातू, लेती ने दैया आई। आ तेरी बहन, बियाह करबा का? और वो तोहरे जैसन तुतुरहवा के हम नंबर देब आपन? देथा, हाल दाई दब हमले दाव में आवत हूँ, इत्तेफाक थोता भगवान ताहत हन तबई न थपथे पहिले यही दाव में दब तू आवत हूँ, ते तोहे लौटत है। तू? हाँ, तब हम ही लौटी थे ना। हाँ। इत होता भगवान हम्मे तुहे मिलावत चाहत हैं, तबई ना तो मिलावत है ना। पहले बोले के सहूर सिखा। मिलावत, मिलावत है, मिलावत है। देथा थलुआइन, हाल दाएं, दुत्था ए दोल दोल तेहला पे दुत्था अत्था ना लादत, तब हम प्यार वाली बात तला तला लाम से। अच्छा, हाँ। तो तोहके प्यार से बात करे के बा? हाँ। ई ना, ई ऐसे हाथे में हाथ ऐसे धइते, तब प्यार वाली बात तला तला ना, तब तू एकदम अच्छा लगबू ना। का हो ना कि भगवान हमके एकदम तीखी मिर्ची की तरह बनाए हैं और कि हमरे अंदर प्यार ना भरा हो। और हम ना थीता तल पे, थीता, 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 हाँ, थीता, थीता पल के हमहू डालू के ताही ओके थीता फल ना, सीताफल कहत है। अरे ना, डालू, डालू, हमहू दलुहा है, तोन की ऐठन मिलती थाई थाई के थ्वाद लेइत है। हमरे जैसन? हाँ। देखा, तोहके हम एक दैया नाई, कई दैया समझाई चुकी है कि जब हम यहाँ गांव में गोड़ रखा करी, तो तू आपन ही मनहूस शकल हमके मत दिखावा करा। लेकिन तू है इतना लतखोर और कुकुर एक नंबर का कि मनता नाई, आपन ही बंदर जैसन शकल उठाए के हमरे लगे चला आवत है। हलवाई, इतना तोहले हाथे थे ना, दुत्था मतलब माल ठीक नाई लागत। दांतू थोता, हम तोहते एकदम एकलौता एक तरफा प्यार कलित है, और इतना ज्यादा प्यार कलित है ना कि का बताई। करी दीदी के गांव में त आवे लाए ना आए, बक सही बताई था, एकरे गांव में इतना छिनरा, इतना छिनरा, का कही, यही के नाते है गांव का नाम ही हम छिनरहवा गांव रख रहे हैं। ना, तू ना, छिनला दाव ना है, तहाई ते मतलब हो, अदल तोहते तो प्याल तला त दादा, दादा, तो ओते थिनेला तहत है। छिनरे प्यार करत है। नहीं। बिना छिनरपन के केहू प्यार ना करे वाला बा। अच्छा ई बतावा, ता तोहार दीदा थिनेला है? हमरे जीजा के कैसे तू छिनरा कहा, कैसे तू छिनरा कहा, कैसे छिनरा कहा? अले दैथे ओनहो ते तोहार दीदियो तो उनथे प्याला ही तला थिन। हाँ, त बियाह भवा बा उनकर। त हमहू एक न एक दिन तोहू ते बियाह तय लेबै ना। तू? हाँ। हमसे बियाह करबा? हाँ। हमसे बियाह करबा? हमसे बियाह करबा? ए तलुआई, दादा माल पीत में ताल था है। कभा, कभा ए, देखा, प्यारे वाली बात करा अब हमार दिमाग मत खराब करा। वैसे भी अब है हम जात है दीदी के लगे, ठीक बा? आधे रास्ते पहुँचे ना तो कुकुरे जैसन शकल लेके चला आया, हमार पूरा रास्ता खराब करे। चला हटा। बात ना है, दा हम आवत है, दानू थलुआइन। अलिए थाला, इ त हम ताव तोदई नहीं, मतलब, हेले, हाँ, हेले दांत ले, इ त थलुआइन भेताई देइन। अब त मजा आए, लेकिन पहले दाई हम ओते तो, अबे मतलब, साले। हेल लियाई, ओतने बाद तब इनते पीछे पीछे हम दाबई अब दब धले आ जाइन त तौन बात है। का बताई ना, एकदम दिमाग खराब होइ गयो, घाम में आवत आवत जना। अरे, ए बुढ़ऊ। छिनरा। तनी देखत कहीं आवा, एकदम सोझे ही रेले पड़ा है यार। ए रेशमी जुल्फे, ए सरबती आँखें, इन्हें देख के जी रहे हैं सभी। बात तो सही है। ई कहाँ जंगले में से गुलरी के फूल चलते हुए यहाँ गौवा पधार दे। जैसे कि बात कही बुढ़ऊ, एक आज गवाह है, लेकिन एक पैसा का बुद्धि ना आई बा कि बिटिया समान तोहार हम लागत हई और यहाँ हमरे साथ छिनरपन करत है या। नाही देखा, ई गलत बोलत हऊ तू। ये गाँव के हऊ तू? नहीं। तब गाँव के ना हऊ, समझ लो माल है। अच्छा, ई बतावा। का हऊ? ऊ जैसे ये गाँव में तू कहाँ जात हऊ? जात है अपने दीदी की यहाँ। अच्छा, तब तो हम तोहार जीजा हो अबे गए। साले। जीजा? और का? अरे, आपन उमर देखा पहिले, तू हमार जीजा कैसे हो जाबा? उमर का देखा, एकदम वही टाइट उमर हो गई, एकदम जवान हट्टा कट्टा नौजवान तोहरे सामने खड़ा हो गए, जीजा न होए तोहार। ई सहियो में दीदी के गौवा में ना जितना बुढ़ापा है ना, कुल नदी गाड़े एक एक नंबर के छिनरा है का? छिनरा ना है, कुल प्यार करे वाला है। और एक बात बतावा तू, हम जाई साइकिल लेके आई का, तोहे बैठा के छोड़ दे के करे घरे जाए का तोहे। इतनी मेहरबानी ना चाहे हमके तोहार बुढ़ऊ, तू आपन अपना संभाल के आपन हे लुंगी संभाल ला, उतना ही बहुत बा, ठीक बा? हम अपने आप चली जाब, 4 किलोमीटर पैदल डोल के चली आए, त 1 किलोमीटर और डोल लेबै। एक बात बताई तोहे, बुरा न माना त हमरे ही कन्हवा बैठ जा ना, तोहे देखा न पहुँचाई दे, फिर कहू। अगर हम तोहरे कन्हवा बैठ जाब ना, त ही हगी देब। एक काम करा, तू बैठ के देखा। तेरी कुल नदी गाड़े जितना मिलत है, ए, छिनरा ही मिलत है। अरे, ए, डार्लिंग, चुम्मो दे जाए के, ए, कहाँ जात हो, ए, रुका। अरे बाप रे बाप, ई त बड़ी खतरनाक माल हमरे गांव में आई है। अब लागत हउवे गजोधरा से मिले के पड़े और ओके भेजे के पड़े कि हमरे गाँव में कौन माल एक एंट्री कइ दिहेस है। बांस पहिले उठाई, लेके चली, गाड़ के आई, तब पता लगाई ये कहाँ जात हैं। का रे, तैं एक सुबेरे के निकली है कौनी बेला के, तैके पहुँचत पहुँचत 2-3 बज गया, इस समय 4:30 बजता। टाइम मत देखा, चला घरे तब बताई कुल बात। एक काम कर, चल आमे के तरे, उहाँ हवा लागता, हमरे दुआरे हवा ना लागता। घरे लाइन नाहीं बा का? नहीं। केतना मस्त दीदी हर हवा चलता। इहाँ कूलर, पंखा, एसी कुल फेल हो जाइए, एक नंबर के हवा लागता। बैठा और इहाँ ना पहले। लुग्गा कपड़ा बाहर उड़े के बातें छोड़ा, मनई उड़ जाई, इतना तगड़ हवा लागत है। अरे कौनो दिक्कत ना हो, मनई उड़ के जइहीं, जइहीं कहाँ बहुत जइहीं त। अब बताओ, अब बताओ, तैं आवे में इतना लेट काहे कर दी, जब सुबेरे निकले रही त? लेट एह से होई गवा हमके कि तोहरे गाँव के जौन एक एक खिन नमूना छिनरा हैं, उन्हन हमके रास्ता में भेटाई गवा रहे। मतलब रास्ता में भेटाई के रहन, टेम्पुआ वाला लिपस्टिक और तो, हाँ, तो काहे ना भेटाई है? काहे से पहिने थऊ इतना ब्याह? हमरे चूड़ी से बड़ा तो काने में पहिने हऊ। आजकल लिपस्टिक ऐसन बोह लेहे हऊ कि जैसे सियार खाए के आवत हऊ। और काजल और मेकअप ऐसन कइ लेहे हऊ और बिंदी लगाइ लेहे हऊ, ऐसा लागत शादी बियाह भब तोहार भतार देख के बिदा बा। तो देखबे करिए छिनरा। चुप रहा, रहा तो हऊ, बढ़िया हऊ, बोलत हऊ। अच्छा, ई बतावा, अगर अबहे बिंदी, काने में के लिपस्टिक ना लगाई, त हमार जीजा ना देखिहैं हमके, बतावा। और तोर जीजा हन कहाँ? अरे, जैसे अबहे तू वीडियो कॉलिंग बतियावत रहा और ओकरे अंदर हम आई जाई ना, और अगर जीजा हमके ना चीन्ह पावे उस तरीके, त का करबे? और वैसे भी हमार जीजा हमके कहे हैं कि सड़ुआइन तू टेंट पेंट में रहा करा। मतलब हम वीडियो कॉलिंग बतियावत रही त अचानक में आई जो? हाँ, बिना मेकअप के। त हमार हम जीजा वीडियो कॉलिंग बतियेबे ना करी। जैसे बाय चांस मान ला कि जीजा हमरे मोबाइल पे अगर वीडियो कॉलिंग कइ देइहैं। हमरे पे ना करते, तोर पे कैसे कइ देइहैं? अरे जैसे अब हम यहाँ आ गया है तो तोहसे बात करे बिना के जन वीडियो कॉलिंग कइ दें तब। बात तो सही है। तू ना सही बात हौ, जब तू ऐसे हौ तो गाँव के जितना छिनरा हन कुल तोहके छेड़बे करिहैं, उ तो सही बात हौ। हे देख दीदी, फालतू मत बोला कर जाने। हमार गउँवे छिनरा हौ, मनइयन ना, गउँवे छिनरा हौ। गउँवा? और का? वैसे तो गउँवा तोहार छिनरा है, यही बा, ओमे कौनो कहै वाली बात नाई बा है। तो जब जाने तरह गउँवा हमार छिनरा हौ, त का करे बिदा चली आओ कि हाँ, लिपस्टिक और अथुआ मेकअप कइ के तो बिंदी का लगा करी, कौनो नदी गाड़न मुतपियनन बदे कि हम आपन मेकअप छोड़ देई? का कौनो नदी गाड़े मुतपियनन के आए रहू देखावे मेकअप कइ के? हम का करे केहू दिखाई, हम अपने मुँहे लगाए है, हम कौनो कहे रहे का? हाँ, तो जब तक हमरे यहाँ रहो तब तक न लिपस्टिक लगावे के चाहे, न काजर, न मेकअप, न बिंदी, कुछ न लागे। और काहे के? हाँ, तो उ काहे का, हमार गाँव छिनरा हन कुल नदी गाड़े। छिनरा हन तो उसे हम का करी? उन्ने अपन जाने, हम अपन मेकअप थोड़ी ना। बस तोके ये पतोहिया, तोके कब से घरे खोजत है, त यहाँ आके बैठी है, चल और ई अरे बाबा! ए दीदी! बुढ़ऊ मिल ले। ए दीदी, एक ठे बात बताई। ई नदी गाड़ा, ई उहाई बुढ़वा बा, ई उहाई बुढ़वा बा, जौन हमके हुआ रास्ता में छेड़त रहा। का जानी कवन गाना गावत रहा? कौन गाना गावत रहा बुढ़ऊ? हम गाना, तू कहाँ हमसे भेटान रहू? नाहीं भेटान रहे, जौन दू ठे बांस लेके जात रहे। अच्छा, अच्छा, तू ही रहू? मतलब बुढ़ऊ हमार छेड़त रहता है कि? ए, हमके छेड़त रहे, कहतन, "डार्लिंग, चुम्मवा दे जा, कहाँ जात हऊ?" अरे नाही, जैसे कहे के मतलब है। और कहे, जब हम कहे तोहरे बिटिया समान है, तो कहा तो तू हमरे गाँव का, हमके नाही, तो कहा तो दूसरे गाँव का, हमके कहा तो, कहा तो तब तो तू माल हो। अबे साले। नाही, पतोहिया। इनकर छिप जाए, बस छूटे ना। सुन जब इनके पहले। गाँव में कुछ छिनरा है, इनका गाँव में छिनरा हो, तो मने न छिनरा रही है। सुन पहले, जैसे कहे के मतलब हो गए। पहली बात है दीदी, तोर बुढ़वा बा? हाँ। ये बतावा, एक तो कोनी ना शरम लागत है, ना शरम लागत है। और बिटिया ही भई ना हम, बिटिया ही भई ना। अरे नहीं, जैसे का कह जात है, तोर बहिन है नहीं? पर हे दीदी, ई तोर बुढ़वा कहाँ से पैदा होई चला आई? बुढ़ऊ हमार 60 साल, कै साल का है? हमही होबे 25-30 साल के। 25-30 साल के? हाँ। तब तो तोहार बेटवा 10-15 साल के होइहैं या 5 साल के। नहीं, बियाह नहीं भवा है तब इनकर। नहीं, नहीं, मतलब जैसे का हो गए कि अब का करबू उमर से, का बियाह थोड़ी न करे को तोहैं हमसे। का करबू उमर वैसे भी। अबे साले। उमर, उमर। तोहार उमर होइ गया 70 साल, 70 साल इनके होइ गया पैदा भई। हाँ, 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 सही पतोहिया कहा था। लेकिन देखा, हम ऐसन जवान है ना, एकदम अबही लागत 25-30 साल ना। हाँ, हरिया आवा रच के, और लगवावा, हाथवा निचवा कर। नहीं, नहीं, तू हाथ चलाइबू तबई। अब देखा। कुछ नहीं लगा। ई का नहीं लगा? कुल बात नहीं, फिर से मार। नहीं, कुल पहले बात छोड़ा। पानी पियाई है कि नहीं रे? और ई बतावा तू हम्मे, ई बतावा, तू कहाँ जवान लगत है? नहीं होके ऐसे, ऐसे चलबा, ओके बाद ओकर बाद जैसे कुकुर के बिया तरह से वैसे बता था जवान लागित है। नहीं, का बेइज्जती कर। कुकुरिया बिया। अरे नहीं, सड़वाइन का मतलब का तू तो ज्यादा मजा मिलबे काहे तू ना, अब मैं गाँव में आई हो, गाँव छिनरा में, तू छिनार हो गया। नहीं, इस तरह ना बोला के। पगला है का? और पहली बात तो ए दीदी, ई तो बुढ़वा ना दिगाड़ा काहे हमके सड़ुआइन कहता, एकर सड़ुआइन है हम? का हम तोहर मेहरारू है? अरे नाही, मतलब कहा के मतलब है बेटवा के सड़ुआइन है ना, तो वैसे हम सड़ुआइन कहत है, बेटवा के सड़ुआइन है, तब सड़ुआइन नाम है इनका। तोहर मेहरारू है? जैसे नाही सड़ुआइन है ने, ए, सड़ुआइन है कि ना बेटवा के हमरे? हाँ, तो सड़ुआइन है तो सड़ुआइन ना कह सकता। अब से बिट्टी कहा, बिट्टी। हाँ, बच्ची कहा करा। नहीं, बिट्टी, बिट्टी। बिट्टी। अरे, ऊ के नाम मतलब ऊ तो सड़ुआइन, सड़ुआइन कहत ना। तो इनकर नाम सड़ुआइन हो, तो हम नाम सड़ुआइन ना हो। नाम सड़ुआइन बा, नाम सड़ुआइन नहीं बा। नाम हमार काजल हो। अच्छा। काजल ना कहत हो? हाँ। बिटिया कहा। बिटिया कहा एक बार। अच्छा, अच्छा, काजल है। ई कहत रहे ना, ना। काजल ना, बिटिया कहा? हाँ? बिटिया। काजल। बिटिया। पहले सुन। बिटिया कहा, पागल कतौ के, तोहन पागल है का? जब अच्छे ते पानी वानी पी है? पी चाहे ना पी, का तू लिया के दे देबे का? हम सोचत रहे अपन नलिया चलाइ दे, चल तू पानी पी ले तू। कौनो जरूरत नाई बा। अब कहाँ नलिया ठीक बा? हैं? नलिया कहाँ बा? अरे मोटर लगवाए है ना। समरसेबल हो, नाल ना। हाँ, तू है, मतलब चला दे। भगवान के दिया हमरे सुंदर सुंदर दुइ ठे हाथ बा, अपने हाथे से लेके हम पानी पी सकी थे। हाँ, उ तो हमहू देखत है, आज से तू ना, त एके इनका बाबू कहवा करी। तो बाबू तो कहबे करी थे, हाँ। इनके बुढ़ाऊ मान लो, बबुआ भएन बाबू। अच्छा, एक काम करा, तुम घरे आवा, चला, हम तब तक ना जाते ही, जलेबी लेके आवत है ना, दुकानी पर से ताजा छना। और समोसा लेके आया। हाँ, ठीक है। इन्हें बुढ़ऊ हमार एक नंबर छिनरा। ई बताओ लेकिन दीदी, सही सही बताओ ना, तोर बुढ़वा कहाँ से आई? हम तो तोरे बुढ़वा के पहली दइया देखत हई। बुढ़ऊ हमार कमात रहन ना, अब ना सक पउते, अब घरे रहे लागो। अच्छा। तो देखे ना होगी बुढ़ऊ हमारे। हम ना देखे रहे, और यहाँ तक कि तोरे बियाहवा में तो ना आए रहे। बियाहवा में रहे तब जिनसे पैंट शर्ट पहने रही। त नींद भरे के रही, तब ना जानत होबी। अच्छा, हाँ, होई अब बुढ़ाई गए, अब न्यूरे न्यूरे चला गए, कमाए के रहन त कमाए से जब ना सक पउतन त घरे रहे लागेला। लेकिन एक बात कही दीदी, तोर बुढ़वा बुढ़ाई भले गवा बा, लेकिन जान ले बात एकदम जवान लवंडन मतिन करत है। और जौने समत हमके ई छेड़त रहा, अगर उहाँ हम 2 मिनट का 1 मिनट अगर अवर खड़ी रही होइत ना, त जान ले तोर बुढ़वा हमरे साथे बहुत कुछ कई देत। तोरे ना लौकत रहा को बुढ़वा हौ? हमरे त लौकत ही रहा ना, लेकिन तोरे बुढ़वा के ना लौकत रहा कि हम बुढ़ान हई और ऊ जवान बा। हाँ, त तोके अब कहत ना है, हमरे तो छिनरा गाँव में आई गई हौ, अब तोहू बच के जाबू ना का समझ ला। अब कौनो न कौनो तोके पटइहे जरूर। नाही पटइहे, हम कौनो से पटबे न करब, त का करे हमके पटइहे? हमरे लगे खुद ही एक हमार सुंदर के बॉयफ्रेंड बा है, का करे हम केहू से पटबे? उ कहाँ खा सुंदर बॉयफ्रेंड बा रे? अरे, बेस्ट फ्रेंड कहे, हाँ, हाँ, बेस्ट फ्रेंड का मतलब बेस्ट फ्रेंड कहे या बॉयफ्रेंड कहे? नाही, बॉयफ्रेंड ना कहे दीदी, पागल हूँ, हमरे बॉयफ्रेंड है। मुँहे से कुछ भी निकल जात है। चला ठीक बा, घरवा चला। चल। भूख लगी बा। ए दीदी, कहत है ना, हेया देख, रस्तवा में आवत रहे ना तो कुनर कैसन बड़ा तेज आन्ही आवता। हाँ, कहत है ना, कुनरू के सब्जी लियाई ही और सूरन लियाई ही ना। दीदी, आज सूरन के सब्जी बनाई दी ना। चल ठीक है, सूरन सब्जी, चावल, पूरी बने, चल। मस्त का एकदम। चला जल्दी जल्दी, आन्ही बहुत तेज आवता। हे अपन रख। चल। चला। चल, एक एक कुल ही रहे दे। ठीक बा। तो भैया लोग, वीडियो कैसा रहा? आशा करब ठीक ही रहा होई। देखा, आंधी भी आइ गया, ये वीडियो में देखा है, और बहुत तेज पानी भी लागत आवत है जाना। तो और कमेंट करके जरूर बताओ जा वीडियो कैसन रहा, और कुछ बोलत जा तू सब दोनों जने। का बोली, हमरे लगे तो कौनो शब्द ना हो बोले बदे। और वीडियो अच्छा लगा, चैनल सब्सक्राइब करत जाया और कमेंट करत जाया। काहे कि जब जब ई हरकपुर गांव गोड़ धरी थे, एक एक के छिनरा भेटाई जात हैं। ओ हाँ, भगवान बहुत तेज गरजत हैं। भगवान बहुत तेज गरजत है ना, और बहुत तेज एकदम आंधी आवत है, एक नंबर जान ले कि बहुत तगड़ा एकदम जाने। और वीडियो यार देखा करत जावा करा, छोटा छोटा कमेंट करत जावा करा, और बतावत जावा करा वीडियो कैसन हो कैसन नाहीं, और का कही जात है, जैसन वीडियो चाहे उहो बतावत जावा करा। हाँ, ऐसे नहीं बतावा। और एक बात, हम उ नदी गाड़े की गरियाई बा, जवन बार बार कमेंट करत है वीडियो में, जवन कहत है कि काश सड़ुआइन बेड पर मिल जाती ना भैया। ये क्लिप काटा हुआ तो हम बताई देत है हाँ, कि कौनो बात ना है। हम गरियाइब ओके, नदी गाड़े के मरि जात, पता नहीं कवन उल्टा सीधा कमेंट कर। तोरे माई बहिन ना है, अपने माई बहिनी के सुताई ले अपने बेडे पे, खूब मजा मिले, मुत पियनु नहीं ते। हाँ भैया, काहे यार ऐसन करत है? आय बेडे पे बोलावत है यार, गजबई गजबई है भाई। आय बतावा, हम नहीं सबके बतावा, हे आय ने, इनके साथे वीडियो बनाई दे, ना ना बेडे पे कहित कि चला आवा बेडे पे। आए न बड़का बेडे पे सुतावे वाला। ठीक है, देखा भाई लोग, तनी अच्छा अच्छा कुछ कमेंट कर देवा करा का। अच्छा बताओ, एम्मा सबसे मोट के है? कमेंट करके जरूर बताओ जाए। अब देखा, हंसे वाली कौन बात है भाई, कमेंट करके जरूर बताओ जाए, सबसे मोट एम्मा में से के है। ठीक है, इतना जरूर कमेंट करा जाए लास्ट में। हम जाते हैं, अब आंधी आई है। Bye bye. साया ब्लाउज उठावे।